अरे बहिनी, अरे बहिनी, आज बड़े दिन के बाद घाम निकरा बा बहिनी। इहे कहेंव लाव गोड़वा ओड़वा रिंची घाम देखाइ ली बहिनी, तंची सियाक साँक ली। अगिया के लगा बैठे बैठे त एकदम जियरा उबियाइ गइस। जरइ जाए बहिनी, ई बदरिया ना एकदम हमरे समन का जियरा एकदम हिलवार कइ दिया था। ई बदरी जरइ जाए ना दिए भगवान, त ज्यादा बढ़िया रहत बहिनी। इहे जान ले बदरिया से ज्यादा ठंडिया लागत है। हाँ, आज हमरे जान 15 दिन होइ जात बा नहाए नाए, तब आज नहाएन 15हिया दिन बाद, तब कहेंव लावा रिंची गोड़वा ओड़वा तिंची फैला के सेक ली बहिनी। अब बहिनी जरइ जाए घुटनवा बहु पकड़ लियत है ठंडिया में, का बताई। हाँ, सारे का पतोहिए मीजत उजतिन बहिनी, नाहीं सोचत हुआ तोरे लगन पतोहिए मीजतिन ना, लेकिन का करे बहिनी, ये ठंडिया में जरइ जाए मीजे हो के नाहीं मन करत है ज्यादा। चढ़ाए हैं खूब खोपड़ी पे, चढ़ाओ खूब खोपड़ी जितनी चढ़ाए पावा तू। हाँ, बहुत पतोहू के वार से दहिन दौड़ा थू। का भई बच्चा, काहे तू गुस्साना है? का भइस? का भइस का? सुबरहिन से खाना बनते रहा, तबे कहेंव भौजी हमका दे दे दुई कवर हम खाई ली। हाँ, आ ओकरे छुट्टनिया के बियाह बाटे, ओकर गाँव गए रही बलाई के कि चली आऊ। मने दुई कवर खाई दिए के मारे सब जनी गोबर पाथे चली गई। बताओ ले, हमारे पेट ना आटे, हम खाई पी ना? अरे तो आज 3-4 दिन के धरा रहा है गोबरा, ना पाथई जात तब त वहीं सरियवा में गंधात ददई। अब पाथई चली गवा बच्चा, निकार के खा लिया बेटी। निकार के खाई लिया बेटी, बेटी नौकरानी लागी है निकार के खाई लिए। एकदम कलकास मचाए दिहे है बच्चा, तू आई जात है ना त हमरे जियरा क बड़ा कलकास मच जात है। हाँ, मने बताओ पंचा लोग है, बनाए के धई दिहे हैं, आखिर गोबरा पाथक तो जरूरी रहा है। हैं? अब इहे हुअत है, ऐसे करथिन, आ तई के फिर लड़थिन, आ तब अग बोले के पड़त, तब फिर बोल दी थी, तब पतोहियो रिसियाई जाथिन कुलहिन। हाँ, इनका का, ये तब आवथिन लगाए के झगड़ा चली जाथिन। आ मने वहनेन हमार कमवा दियथिन, हमार कमवा सगरा वहनेन तक करथिन। हाँ, तो गोड़ मीन दियथिन, ये ठंडी में उठे में नाई जोर लागत है, ऐ उठ नाई पाई थी। सुबेरे खोखी आवत रहत, उठ नाई पाई थी। हाँ, उठा के लइके अइहें, कदा गरमा के पानी दइहें, कदा गोड़े मीजे लगिहें, कुलिन जुट जाथिन। अइहें हमार माई खर्राटा मार के सइबो करिहें, तब का ऊपर से पियला हुकताई न करिहें, जा परस के लइके खाइ लियो, जा। देखत हऊ बहिनी लोग, देखत हऊ, ये महतारी हुए हमार, महतारी हुए। मने बिटिया के वारी से नहीं, पतोहू के वारी से ज्यादा लागत हिन। हाँ, जरे जाए ऐसे महतारी केहू के न दिए भगवान। ऐसे सही तो हम ससुररिये में रही थी, बनाए के खाए पी के टन्न होई जाई थी। हाँ, हियाँ आ जाई तो हम झुराए के लकड़ी होई जाई थी। तबे कहबे करत है बिट्टुआ के पापा कि तू नैहरे जात हू, मने नैहरे से मोटाई के आवत है तो तू एकदम सुखंटी होई जात तोहरे। हाँ। अरे तो तै काहे ना अपने ससुररिया में रहती, रहा कर, का करे चली आवती हर चौथे पचाया दिन? हाँ, ना आवा कर, वही ससुरारी में रहा कर, तै मोटाई जाती वहाँ खाए खाए के। ए, हमरा जो कहीं नरक करत ही यहाँ आई के, और ऊपर से कहती है ससुररिया में रही ठीक रहता, जाओ, जाओ चली जाओ ससुरारी। ए पुरबहौ काकी, एस काकी एकदम गोड़ वोड़ फैलाई के। ए बच्चा, आज ढेर दिन के बाद नहायो ना, त यह घमवा बच्चा आज कई दिन के बाद त खुले भगवान, त यही घमौनी करे लागे बच्चा, का करी, गोड़ा वोड़ा तंची घाम लग जात ना, त चुंगड़वा खत्म होई जात बच्चा। नहीं, सही करू काकी, सही करू। बहिनी चमेली आयु नाय गौनैया करे। अरे का बताई बहिनी, देखत हऊ तैयार होइके बैठी है, लेकिन हमार भौजइये, हमार भौजइये जवन यहाँ है ना, राम दे बहिनी खाए बिना मारी डारती हैं एकदम, इहे जान लियो। ए बहिनी तो चलो चल के नौतवा में खाओ ना, अब हियाँ काहे खाबू घरा? ए पुरबहौ काकी, मोर काकी तोहरे गोड़े गिरी, अपने तीनों पतोहियन का, तीनों भौजइयन का पठाई देहु काकी। ये जान ले उनके तीनों जनी आए जाथिन ना, तीनों भौजइये जब आए जाथिन ना तो राम दे गीत गौनई होई जात है, तो तंची ऊ होई जात है, और हमरे लोगन के अइबे नहीं करत है जरई जाए। और ने ना आए जाथिन तीनों जनी गाय बजाए दइहें, तिनची पठाई देहु, पठाई देहु मोर काकी। अच्छा ठीक बा, ठीक बा बच्चा, पठाई दिया, पठाई दिया बच्चा। अरे बहिनी आई गऊ, बस तोहरा इंतजार करत रहे, कब आऊ तू बुलावे, कब चलते, ये तैयार होत रहे बहिनी, तैयार हो गए। चलो चलो बच्चे, चलो चलो, आई थई हम। ए हमार भौजी, ई कह के हमार जरा एकदम खुश कर दू भौजी, जरूर चली आओ भौजी, चलो जल्दी चलो भौजी। हाँ, बरती वे खाए उठ गए हैं। चलो बहिनी, चलो आवत हई हम। का भइस रे चंपावा, काहे टेढ़ होई गइस तैं? अरे माई, तू हमका टेढ़े ना देखा, हम पगला के मरी जाब माई, हम बेहोशा होई जाब, अबे गिरब चट्टा थे माई, मरे ना जाई। देखत हो, कहू गोबरा पाथे गए हैं, मोटका भैंसियों के देख लिया कैसे सज भज के तैयार हुअत रही हैं। देखत हो जैसे लागत बाटे, जाती है नौटंकी नाचे पे। अरे त का भय माई, तैयार ना हुए? मने ओकर सुहाग भगवान बनाए हैं। ऐ पहिने ओढ़े के बाय सब तैयार होई के ना जात, का हुआ फटहा चिटहा पहिन के जाए बेइज्जती करावे तैन की ससुइया दिया नहीं करत है। अरे हमरे त नउआ हुए पहिन ओढ़ के जाए तो भौजी नहीं के आग लगावे पहुंची रहत ही है। कलियस कहत बा गावे का, अवन्ने दुइनो मिली का ललकी दखनाई के बलाए लिया, जा गाय आवा। अच्छा अम्मा जात हई, जात हई अम्मा। आओ ये जीजी, गाओ। भीगे भीगे दुपट्टा नहरिया मा भीगे भीगे, भीगे भीगे दुपट्टा नहरिया मा भीगे भीगे। दुल्हे के माई नार दिया के न पार दिया के, हमरे भैया का बोलावे, हमरे बप्पा का बोलावे, हमरे चच्चा का बोला, अरे हरिया में भीगे भीगे। भीगे भीगे दुपट्टा नहरिया मा भीगे भीगे। भीगे भीगे दुपट्टा नहरिया मा भीगे भीगे, दुल्हे के माई ना यार दिया खा, ना पार दिया खाए, हमरे बप्पा का बोलावे, हमरे चच्चा का बोलावे, यार हरिया मा भीगे भीगे, भीगे भीगे दुपट्टा नहरिया मा भीगे भीगे। भीगे भीगे, भीगे भीगे दुपट्टा नहरिया मा भीगे भीगे। दुल्हे के बहिनी ना आव दिया खा, ना ताव दिया खा, वो तो लम्हार मटका बतार दिया खा, हमरे भैया का बोला, अरे हरिया मा भीगे भीगे, भीगे भीगे दुपट्टा नहरिया मा भीगे भीगे। ओ भीगे भीगे, भीगे भीगे दुपट्टा नहरिया मा भीगे भीगे। दुल्हे के बुआ ना आव दिया खाए, ना ताव दिया खाए, हमरे भैया का बोलावे, हमरे बप्पा का बोलावे, हमरे चच्चा का बोलावे, हमरे ताऊ का बोलावे, नाऊ नाऊ का बोलावे, गाँव के लौंडन का बोला, अरे हरिया मा भीगे भीगे, भीगे भीगे दुपट्टा नहरिया मा भीगे भीगे। दुल्हे के बुआ ना आव दिया खाए, ना ताव दिया खाए, गाँव के लौंडन का बोलावे, मुसलमानन का बोलावे, नाऊ ताऊ का बोलावे, सब लौंडन का बोलावे, जच्चा बच्चा का बोलावे, यार हरिया मा भीगे भीगे, भीगे भीगे दुपट्टा नहरिया मा भीगे भीगे। देखत हिउ जीजी, सब खात है लेकिन दुल्हवा मुँह फुलाए के बैठा बा। और सुनाओ जीजी, और सुनाओ। ऊंचे नीचे ताल तलैया मुर्गी अंडा दिए, ऊंचे नीचे ताल तलैया मुर्गी अंडा दिए, दुल्हे के माई हमर बप्पा बोलावे खड़ा प चुम्मा दे। अरे ऊंचे नीचे ताल तलैया मुर्गी अंडा दिए, ऊंचे नीचे ताल तलैया मुर्गी अंडा दिए, दुल्हे के बहिनी हमर भाई बोलावे खड़ा प चुम्मा दे। ऊंचे नीचे ताल तलैया मुर्गी अंडा दिए, ऊंचे नीचे ताल तलैया मुर्गी अंडा दिए, दुल्हे के बहिनी हमर भैया बोलावे खड़ा प चुम्मा दे। अरे ऊंचे नीचे ताल तलैया मुर्गी अंडा दिए, ऊंचे नीचे ताल तलैया मुर्गी अंडा दिए, दुल्हे के बहिनी हमर गाँव का नाऊ बोलावे खड़ा प चुम्मा दे। अरे ऊंचे नीचे ताल तलैया मुर्गी अंडा दिए, ऊंचे नीचे ताल तलैया मुर्गी अंडा दिए, दुल्हे के चाची हमर चाचा बोलावे खड़े प चुम्मा दे। दुल्हे के चाची हमर चाचा बोलावे खड़े प चुम्मा दे। ए का यार, आपन माई बहिनी दीदी केहू के ना छोड़वावत है, उतनी आय डरावत है, खाई लिया जा चुपचाप मारी के। नाही सुने के मन कहा तो सुनो, ये अयोध्या नगरिया आटे। हियाँ न गरियावे वाले के कमी बाय, न सुने वाले के। आ सुने के मन कहा तो बा तो सुनो फिर। ए ऊंचे नीचे ताल तलैया मुर्गी अंडा दिए, ऊंचे नीचे ताल तलैया मुर्गी अंडा दिए, दुल्हे के मामी हमर मामा बोलावे खड़े प चुम्मा दिए। ए दुल्हे के बहिनी हमर भैया बोलावे बैठ के चुम्मा दिए, बैठ के चुम्मा दिए, अरे हो खड़े प चुम्मा लिए। दुल्हे के बुआ हमर फुफ्फा बोलावे खड़े प चुम्मा लिए। काय लाग जीजी, काय लाग दुलावा, काय लाग? बतावा दुल्हे खाबा कि नाही, बतावा दुल्हे खाबा कि नाही, तोहार माई हमरे बापू पे राजी, बतावा दुल्हे तू खाबा कि नाही।